मुरही जलेबिया बिचाई पिया मेलावा में, ले ले अइहा गरम छनात होई तेलावा में। अरे बड़के पप्पा, पगलाइ गा हा का? हाँ, धंधा पानी करे के बा कि नाहीं करे के बा? का भे बे कलुआ, काहे हकबकान है? हमका लगत बा तू घरे को धान पैरा कइ देबे, हाँ? सुन बे कलुआ, तोका नौकरी पे रखे ही, हाँ? तै ए समय नौकर है और हम मालिक ही, मालिक कह के बोले। अच्छा ठीक बा मालिक, ई कौन बोर्ड लगाया है? आज उधार कल नगद, हाँ? ऐसे में तो बिकाई जाबे। तू हमका चूतिया समझे है का? बनवारी नाम है बनवारी, हम है बनवारी, हम है सब पे भारी, समझा? ओका बोर्ड पलट के देख। अरे दादा, दादा, अच्छा मालिक, ई का चक्कर है, हाँ? देख, देखत तो ही। अब देख ले, अब सुन, जब कस्टमर एका देख के ही कि आज उधार कल नगद खाए लेही, हाँ, जम के खइही उधार मान के, ओकरे बाद जैसे पानी पिए जइही वहाँ कहती ना, फटाक से बोर्ड बदल देबई। आ जैसे बोर्ड बदले जाए लगे, "ए भैया, ए पैसा दे," कहीं, "अरे बोर्ड में तो ई डाले हा," तो बोर्ड में दिखाई देबई कि भैया ई लिखा बा, आज नगद कल उधार। वाह वाह, मान गए बड़के पप्पा। मालिक, हाँ, हाँ, वही, वही। आ सुन, कस्टमर आवत हैं, अब फटाफट हैंडल कर, हाँ, अच्छे से। हाँ, ठीक बा। सुन बे कलुआ, तै कस्टमर के साथ अच्छा व्यवहार करा कर, समझे कि नाहीं? तोर शिकायत बहुत आवत बा, कस्टमर बिगड़ जात हैं। अरे तो बड़के पप्पा। मालिक। अरे तो बिगड़ जात हैं तो संकटा मिस्त्री किहाँ बनवा ले। हमार काहे मतलब नाराज होइ जात हैं, गुस्सा होइ जात हैं, और का तोरे बात व्यवहार से। आ कहूँ हम बात व्यवहार बढ़िया बनाए ले, आवे उधार मांग के खाए के चला जाए तो। नहीं, नहीं, ऐसा व्यवहार वाला मत कर, समझे कि नहीं? और हाँ, चिल्ला, "आजा भैया, आजा, समोसा गरम है, नरम है, ठंडा है।" ठीक है बे, और जोर से चिल्ला, नहीं पगार बढ़ाऊ ना तो। ए, आज उधार कल नगद, ए, आज उधार न कल नगद। काका? हाँ, चला समोसा खावा जाए। देख, देख, बोर्डवा में का लिखा बा, आज उधार कल नगद। चल, चल, चाँप के खावा जाए और का, पैसा बाद में देन कहिए बा। हाँ, अरे भैया, ठंडा समोसा ले आवा। अच्छा, अच्छा, बहन ले आई थे। ले चाचा, ई का है यार? हाँ, भिखारी उखारी समझ रखे हैं का? कस्टमर है, कस्टमर। हाँ, भिखारी जैसा हाथ में समोसा ले आके देता है। अरे कल्लू बेटवा, अरे दे यार, बढ़िया दो नाम उनका, कस्टमर हैं। और ई का, इतना ठंडा समोसा का है? अरे तोहें तो कहा कि ठंडा समोसा दे। अरे इनकर कहे के मतलब है कि ठंडा और समोसा दुनो लियावा, समझे कि नहीं? ए चाचा, ए दाढ़ी, हियाँ पे खाली समोसा मिलेगा, ठंडा नहीं। वो का बोतलवा में रखे हा? अरे भैया, वो बोतलवा में पानी रखे पिए बरे, ठंडा नहीं बिकात। तोका देखात नहीं है कि हियाँ बागी में केहू फ्रिज उरिज थोड़ी रखे, हियाँ समोसा का ठेला लगत बस। दो नम लियाओ बढ़िया से, हाँ, मरचा उरचा मार के। मरचा मार के? अरे यार, मरचा ओमे रख के ले आई कि मार के ले आई, ये बताओ। अबे कलुआ, जवन कहा जाए तवन कर। ला, एका समोसा ले जा रखा। पीछा है, समोसा छू ले आ, अब वो खाए के पड़ी। ऐसे का है? भैया, समोसा जवन एक बार हाथे में चला गवा, ओका खा। हाँ, ए भाई, एक दे, एक दे, एक दे, दू दे, तो फिर एक एक ठो दे और इनका गरम गरम। भैया, और जल्दी यार, एक तो कुर्सी बेंच रखे नहीं, एक ठो कुर्सी रखे, टूटे टमान, एक जने के बैठे बरे। ले भैया, खा चौड़े से एकदम, हाँ। कहो काका, मजा आवत बा? हाँ, लड्डू मिल जाए तो मजा आ जाए। चुप रहा यार, फ्री में खवावत आए हैं, तोका लड्डू लड्डा, यहाँ रसगुल्ला मिले का? जना एक पूरी खाई जाए यार, बड़का आया, बस चुपचाप खा। बड़के पप्पा, एमे तनी जाली ओली लगवाए लेता, एक ठो आवत है नान के, लड़कन के ओढ़ावे वाले जैसे, हाँ, माछी उछी गिरत रहा था, हाँ, देश भरे का डायरिया, डायरिया फैली। चुप रहो बे, विटामिन बाढ़े। तो यहाँ हमरे ऊपर का के चलाए खोपड़ैया पे, जाके चिल्ला, "आज भैया गर्मा गर्म है, गर्मा गर्म है समोसा, लूट गया, लूट गया, खत्म हो गया, जल्दी आओ, जल्दी आओ, मजा न आए खाने में, गोली मार दो सीने में।" अबे, इधर आओ। का बड़के पापा? कबे ससुर का नाती, तै दुकनियो बंद करवावे चाहत है का? हाँ? हम का कीनब? तै खाली समोसा गरम है, बढ़िया है, इतना ही बोल, बाकी डायलॉग मत बोल कि मजा ना आए खाने में, रिपोर्ट लिखा दो थाने में या सीने में गोली मार दो सीने में, समझे कि नहीं? आलू का समोसा है, केहू के नीक आवत, केहू के बेकार आवत है, हाँ? का चाहत है? गोली मरवावे चाहत है? पगार बढ़उबा कि नाई? हाँ, बढ़ाई देबे। ए भैया, ए, पानी लियाओ यार। ला, ला, चौंक ले। यही कौन तरीका आए हो तोहर बोले के, हाँ? कहो, ए दुकानदार, ये तोहर नौकर जौन है, पागल हो गया है का? हाँ, थोड़ा पागल है, एक नाम तो एकर लंठ नाम है, लंठ। बोला काका। ए भैया, ए काका, ए भैया, ए करेजा, कहाँ? कल्लू बेटवा? हाँ बड़के पापा, समझ गए। का आए हो? काहे चिल्लाता? अरे हो चिल्लात, पैसा देओ और का, हियाँ भंडारा नाहीं खुला बाटे, खाओ और चले जाओ, समझे कि नाहीं? पैसा दे। अरे भैया, तोहें तो बोर्ड चपकाया हा कि आज उधार कल नगद। आगे आओ, आगे आओ, एम्हुर आओ, एम्हुर आओ। अरे भैया, ई कैसे होइगा? जब हम आवा है, तो एमे लिखा रहन कि आज उधार कल नगद। चाहे नौटंकी जिन करा, फटाफट पैसा निकाला। अरे भैया, पैसा तो हमरे लोग के लगे नाहीं बा। पैसा दे के जाए के पड़ी, बिना पैसा दिहे जाए ना देब, समझा कि नहीं? ऐसा है भैया, ये हमार काका हैं, इनका गिरवी रख ले, हाँ, कल हम पैसा दे के छोड़ाई जाब। अबे भिखमंगा लगत हैं, इनका का करबे हम? हाँ, हमरे पास काम धाम बा, नहीं कराई लेबे। भैया दे दे। कलुआ एक काम कर, एकर मोबाइल धइ ले, छीन ले। पैसा जब देई तो मोबाइल ले जाई, बस। ले बड़के पापा, रखे रहा। जा, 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 हियाँ से चला हटा, दोबारा आया जिन, आया तो पैसा लेके आया। ए, चूतिया बनावत है। चूतिया हम नहीं, तू लोग बनावत है, खुद तो गड़बड़ बा। का यार, मोबाइल रख ले, ओमे हमरे माल के फोन आवत है। अरे सारे नहीं काट डाउ मियाँ, माल के नाम लेते। हियाँ हमसे पटते ना है, बिन पटाए यहाँ बड़का, हम बतिया लेबे बस। अरे ओ समोसा वाले, समोसा ले आ दू ठी। ए, लिमिट में बतकही कियो, समझे कि नहीं? नहीं देखत है ना, करछी लाल बा, पिछवाड़े में डाल देबे, समझ लिया। तोहरे बाप के नौकर नहीं है, दुकान है, कायदे में बोला। अरे कलुआ, काहे गरमात रहत है इतना? तबे तोर दुकानदारी नहीं चलते। अरे कल्लू बेटवा, आराम से, कस्टमर हन, कस्टमर। तो कस्टमर हन, कष्ट से मरे वाले कस्टमर नहीं हन। ले पकड़ा समोसा गरम गरम। आजा भैया, समोसा गरम गरम है, समोसा गरम गरम है। आज उधार कल नगद। आजा भैया, समोसा गरम गरम है। आजा, थोड़ा ही बचा है, थोड़ा ही बचा है। ए, हियाँ आवा यार। का है, बोला? यहाँ समोसा में माछी गिरी है। तब तो और बढ़िया, धीरे बोला। काहे? अरे कुछ बोला जिन, खाए ला चुपचाप, नहीं ओकर रेट डबल हो जाई। अरे, ई का है भैया? भैया बाबू नहीं, हम बतावत ही। ई समोसा रहन पहले तोहर, हाँ, 20 रुपया के दू ठू, हाँ, तीन ठू बाटे, और तोहर 30 रुपया भवा। अगर कहूँ माछी कह के बोल दिहे, तो हमार मालिक का कहीं मालूम बा? ई होई गया चिकन समोसा। ऐसा है, तोर जबान लड़खड़ात बा बोले में, तहीं कुछ गड़बड़ घोटाला करे, हम जाते हैं मालिक के बात करे। ए, चुप रहा, चुप रहा, इतना ऊंची आवाज में जिन बोला, मालिक लगे जाए जिन, समझे कि नहीं? कल ही जेल से छूट के आए ने। ई काहे हो? ऐसे एक मिला जोर से ऊंची आवाज में चिल्लाई दे रहन कि माछी परी बाटे। गए न उनके लगे, लइके ऐसे कटोरी दोनिया, मार देहन चाकू, फाट गए रहन। अरे बाप रे बाप, तब? तब का, चुपचाप खाई ले। ठीक भैया, ठीक बा। रुका, अबहीं बतावत ही। के पापा, ये पैसा नहीं दे चाहते हैं। ये है हो? अरे रुका, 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 ये बोर्ड पहले देखा। एमे लिखा बा, आज उधार कल नगद। समोसा तो बढ़िया रहन। बढ़िया ही हो चाही, नहीं हमार मालिक जानत है का करत हैं? जानत है, जेल से छूट के आए हैं। तो तू का कहत रहा सुखे काका? यही कि बोर्डवा में लिखा बा, आज उधार कल नगद। ऐसा है सुखे काका, पहले बात के ध्यान से सुना। ई बोर्ड कल लगा रहन, मतलब आज उधार कल नगद। कल लगाए रहे और आज होइगा कल, मतलब कि कल उधार भवा रहन, आज नगद होई। बाप रे बाप, बराबर फंसाए यार। हाँ, फटाफट पैसा दे, नहीं मालिक हाथ में छुरा चाकू बा। अरे देत ही, देत ही, कलुआ काहे डरवावत है? देखा सुखे काका, अब धंधा पानी में कोनो मुरौवत ना होई, समझे कि नहीं? हाँ, पैसा, पैसा। ठीक बा, ठीक बा भैया, कै रुपया भा? अरे वही हो गया ना, 50 गुना 100। ले भैया, ले अपन। चले भैया। हाँ, हाँ, चला, फिर आया। हाँ, हाँ, फिर आओ। घंटा फिर आओ भाई। छुरी चाकू दिखाए के डरवा डरवा के समोसा बेचत हा। तो हमसे बढ़ के पापा से मिले जा। नहीं, ना मिलब, नहीं पेल नहीं, छुरी चाकू के टाका फिर लगवाओ फिर। चलो भैया, हो भागो। हाँ, तई बड़के पापा, अगर यही मेल के धंधा चलत रही हमार लोगन के ना, तो हम लोग करोड़पति बहुत जल्दी बन जाबे। हम लोग नहीं बे, हम खाली। आ तई तो नौकर है हमार, नौकरी करे बस। ठीक बा, लेकिन हमार पगरवा तो बढ़उबा ना। हाँ, हाँ, बढ़ाई देबे, लेकिन काम धंधा कर कायदे से। अरे करत तो है, कस्टमर से प्रेम से बतियात है, और का? पैसा नहीं दे चाहत हन तो ना डरवाई धमकाई के पैसा उगलवाई ले जी। अब का कम बा? लेकिन कभो कभो बदतमीजी कही जाते हैं, इतना बदतमीजी मत कर कस्टमर के सामने, समझे कि नहीं? वो सब छोड़ा, भूख लाग बे, समोसा हमहू खाबे। हाँ, खाई ले। तू खाई ला। जे मालिक रहत है जौने दुकान के ना, उ दुकान के सामान उपयोग नहीं करता है। काहे? वो दुकान के सामान खाए लाए, पिए लाए नहीं रहत का, व्यापारी लाए नहीं रहत का? वो बात नहीं है बे, मतलब हमार कहे के मतलब है, अगर वो खाइन लेई, व्यापारिन लेई, ओकर यूजे के लिए, इस्तेमाले कर लेई, प्रयोगे कर लेई, तो फिर वो बेचे का? हाँ, अरे अठन्नी चवन्नी बचबई करत है पीस पीछे। हाँ, वो तो कहे। का घंटा का है? धंधा वालन के जौन मालिक बा, धंधा चले या ना चले, डाउन भवा कि ना भवा, का भवा का नहीं, तो का लोग के बस महीना पे पगार मिले चाही बस, और का। हमका लोग के पगार तो महीना में ना मिला ना, उथल पुथल मचाई देबे, और का। ए भैया, ए ले आओ समोसा दे फटाफट जल्दी। आ जल्दी का है, हगासा हा का? ए कलुआ, प्रेम से बोले। अच्छा भैया, तोहार नाम प्रेम है? नहीं, हमार नाम टिंकू है। तो के प्रेम है जौन हम बोले जाई? मतलब कस्टमर से इज्जत से बात कर। बड़के पापा, हम समोसा खात ही, तोही दे दे समोसा। अच्छा भैया, जल्दी आन का है? बोकरी चरावत है भैया। कई तक पढ़े हैं बचवा? बीए तक। हऊ देखा, हऊ देखा, बीए कइके बकरी चरावत, मिलत नइखे नौकरी, बेरोजगारी त घूमता, बीए कइके देखा ई बकरी चरावता।